लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए बच्चा, ए, कहाँ जाता है? का भौजी, देखा दिया गर्मी इतनी जोर पड़त दिया है, पेट हमार खराब हो गया, मैदान लगा, मैदान जाता ही, और कहाँ जाता ही, बतावत यहाँ। अरे बैठा आवा। अरे चुप रहा, यहाँ ती दुपहरिया में नहरा किनारे के लिए तू का कर दिया है? अरे का बताई, हमरो पेटवा गड़बड़ाना, हमार पतोहिया मरगल बनाए रही। हाँ। हम चाप के खाए लिए। हाँ। आ हमरो पेटवा ऐसे काका पानी चला जात बा। तेरे पानी चला जात बा, तो ही रस्ते में तोहका बैठे के बा। नाहीं तो हम नहरवा ओरिया से होई के आवत यही। तो पनिया तो नहीं ले आ। वही पनिया छुई नहीं है बात। चुप रहा, मैं तारी हूँ भाई। अरे जोरान बा, हमरे बतावत जा। खुदा ईंटा है ले, ले बैठ जा दाब के। अरे भौजी, का कहा दिया? अच्छा जल्दी कहू। भौजी बहुत जोरान यहाँ ही। बतावा का कहा दिया है? का ऐसे ऐसे देखा था? अरे का मुँहने जात गया जना, हम देखे नहीं न माने बतावत गया। हमार चश्मा जब से भौजी अखिया खोला है ना, हाँ, हाँ। मोर ऊपरा मुड़िया करे कह के देखे के आदत बन गई है भौजी। अच्छा, चोन्ही लागल। चोन्ही का बा, ऐसन चश्मा से रहबे करता, तू सोचत ही हम झांकत ही। हाँ, नाही। तो हमका शक होइ गवा, इहे कि हमारी झांकत। चुप रहा भौजी, तू मजाक करत यहाँ। और का हाल बा? ठीक है भौजी, हमरे जोरान ही, हमका जाए दे भौजी। अरे बैठा, हमहू का कहत घर जाबे। अरे भैया, का बैठी यहाँ जंगल में, जो देखी कहीं इन्हान का बतियात है। अरे तो बतियाए का, अब केहू केहू बतियात नहीं। अरे बतिया तो ठीक है भौजी, बतिया के समय होत है, ई कोनो समय थोड़ा बतिया के, हमरे झाड़ा जुरान यहाँ तो का बतियाते सूझी है। हम ही सोचे कि तनी मुँह रखाई ले, ऐसे नहीं का कहा कि अपन हमार पेटवा साफ हो जाई यहीं। अरे तो तू पेट जा साफ करा भौजी, हमारा साफ करे के देर होत बा। बैठा बाचू, का कहा, कहाँ जल्दी भेंट होत तोसे? अरे तो नहीं भेंट होता, इकट्ठे भेंट आ तू करे चाहती है पूरा का? और का हाल चाल है? अरे भौजी ठीक बा हाल चाल आपन जोन बाटे, ते आपन बताओ तोर हाल चाल कैसे है? ए बाचू, हमारो हाल चाल ठीक है हो, जमाना बहुत गड़बड़ हो गया। का भा भौजी? अरे देखा तहा तनी तनी के विषय में, एक एक इंची जमीन के विषय में भाई एक भाई का काट डावत है बाचू। हाँ, हाँ भौजी, सही कहत हया। एक भाई एक भाई के नहीं देख सकत बा। सही कहत हया भौजी। अब यही समझ ले बाचू कि एक्कई माई के कोखी से पैदा भएन। हाँ, हाँ भौजी, हाँ। एक्कई माई के कोखी से पैदा भएन। हाँ। आ बचपना उन्हीं के साथे बीता, हाँ। उन्हीं के साथे सोएन, सही है। उन्हीं के साथे खाएन। हाँ। बियाह होए लाग एक भाई के भाई के। हाँ। तो भैया का कहा थी, देखा डीजे में गएन खूब नाचेन, हाँ, अपने कूदेन। बड़का बियाह, भाई के बियाहे में खूब नचबो करत हिन। नाचेन कूदेन भैया। हाँ। आ जब नाच कूद लिहन ते आएन। हाँ। आ ओकरे बाद कुछ दिन चला। हाँ। आ जौन का कहा थी, नारद माई आई गई। अच्छा। नारद माई आई गई, तो उनका भैया का कहा थी, लागिन लेसाई। उन अपने अपने मन से दुख भराई लागिन। अब भैया एक एक इंची जमीनी बरे ऐसे काट जावत हैं। हाँ भौजी। मार डावत हैं। अब बाचू, अब का बताई, कहाँ तक बताई? ए भौजी, जमाना पपियाई है भौजी, मनइयन के पता नहीं का दिमाग में सवार हो जाए, भूल जाता है। सही, सही कहा दिया। ये आजकल के जो नौकिन पतुरियन आवत यहाँ मेहररुअन, हाँ। रतिया पे पता नहीं का बतावत ही, बहकाई देत ही, इन्हान के समझ में आ जा सब। उन्होंने तो सब करे ना है बाचू। सही कहे भौजी। हाँ, भैया देखा, एक भाई ओनहु हैं, राम और लक्ष्मण। हाँ भौजी। कैकेयी राम खातिर मांगे रहिन बन। हाँ, हाँ, केवल राम के मांगे रही। हाँ, केवल राम के माने रही। हाँ। कि एन बन जाए। हाँ। मगर भाई के साथे का कहा दी, भाई के खातिर ममता रहन है। लक्ष्मणउ गएन 14 साल बिताएन भैया। हाँ भौजी, सही कहत हया। बिताएन कि नहीं बिताएन? हाँ, सही है, सही भौजी, सही है। अब भरत जौन रहे, हाँ। ओनहु अपना भाई खातिर त्याग देहेन। हाँ, खड़ाऊ रख के पूजा करन भौजी। खड़ाऊ रख के पूजा करे। सिंहासन पर नाही बैठे नाही भैया, कहाँ सिंहासन पे बैठे हैं? हाँ, भाई खातिर कि हमरे बड़का भैया राम का अधिकार या राजा नहीं बनी। ई मतलब है भैया कि जब तक बड़ा भाई है, तब तक छोट भाई का अधिकार है। नाही भौजी, सही कहा दिया है। तो भैया का कहत, ई तो जमाना है। बाचू, का हाल चाल है? ठीक है भौजी, अपन हाल चाल जौन रहा बताए, तो अपन और बताओ। अरे हमार का हाल चाल, बाचू का कहा, पड़ियवा जौन रहे हमार ना, हाँ, हाँ। वो बनि गई। पड़ियवा तोहार बन गई भौजी? हाँ। अच्छा। आ गइया हमार लागत बाटे। लागत ही है? हाँ। गर्मी में तो बहुत अच्छा है भौजी। एक पसर लड़के दूध पाई जात है। हाँ। माठो होइ जात है। हाँ। आ पियत है, दिन भर तरी रहा। भैया को कुछ देती नहीं कि दूध? अरे भैया तो तोहार पूरा लवंडा है यहाँ। हाँ। खाए पी के? तब का? सणियान है खूब की। अच्छा। हाँ। लेकिन तोरे समझ में नहीं आती, तोरे मठवा नहीं लागत है भौजी, तो चुचकी जाती है। अरे का मठवा लागे? अब दिन भर हेमुर हेमुर टहरत रहे, वो तो खाई ले ही तो घरे बैठा रहत। हाँ। अच्छा ठीक है भौजी, चल हमका चले, हमार बहुत जोरानी है, हमार पेट गड़बड़ान में ए बाचू, रोका हो। अरे चुप रहो, हमरे गड़बड़ान में जात जोरान में। रोका बाचू। का रुके अब? हमरे जोरान में हम जात ही। अरे हमार पेटवा साफ करबै। ते अपन होके जा साफ कर, यहाँ बतिया पेट साफ करे।